भाग जा ससुर, नहीं। अरे भाई, भागो, भागो। तो नमस्कार, प्रणाम। जैसा कि आप लोग देख रहे हैं, अमरेल न्यूज में आपका स्वागत है। और हमारे साथ दो गांव के व्यक्ति जुड़ चुके हैं। आइए, उनसे भोजपुरी के बारे में पूछते हैं, गाने के बारे में क्या राय है उनका। आइए, हमारे साथ बने रहिए, हम आपको दिखाते हैं। भैया, नमस्कार। रुक जा, पहले सुरतिया पेल लेवे देबक, पहले तोहरे नमस्कार ही कैली। नमस्कार, बोला अब। नमस्कार। तो जैसे कि भैया, हम रेलम रेल न्यूज़ से आए हैं और हमको आप लोग से थोड़ा जानकारी लेना। बैठ जाइए, बैठ के बात करते हैं आप लोग से। बैठ जा, बैठ जा। बैठ जाइए। हाँ, बिना बैठे जानकारी होता ही नहीं। अरे भैया, जैसा कुछ पूछना है तो बैठ के पूछ सकते हैं ना। तो भैया, आप लोग से हम जानना चाहते हैं कि भोजपुरी के बारे में आप लोग का क्या राय है? क्या जानना चाहते हैं भैया? पहले अपने भाषा में बात कीजिए ना, आप कहाँ से हैं? भैया, हम बिहार से हैं, बिहार से। तो बिहार में है तो आवा अपने देसी अंदाज में मर्दवा। अच्छा, ठीक बात, देसी अंदाज में। तो भैया, हम ई पूछल चाहत रहली कि जैसे आजकल जौन गाना चलत बा भोजपुरी में, ओकरे बारे में आप लोग के का राय बा? चलता तो चलता। और का? अब ओके रोक थोड़ी दिया जाए। आपको भैया? भैया, मैं सही कहत हन, चलता तो चले दे। अरे भैया, चलत बा, ठीक बा, लेकिन ऐसन बहुत गाना आइल बा कि पियवा मुअना खोदे काटी से, ढोढ़ी में कान का, कान का, बहुत कुछ बा। और अबहिं तो एक गाना भैया बड़ा ट्रेंडिंग पे बा कि हमर दुनो है सेव पति देव खाती बा, एकरे बारे में का कहल चाहल जाता है? सेव, सेव मतलब उच्च क्वालिटी के होए। ना खाता का सेव? खाई दे भैया। तब सेव पति देव खाए, चाहे देवर खाए, चाहे भौजाई खाए, चाहे ननद खाए, चाहे सास खाए, चाहे ससुर खाए, सेव सेव। नहीं, नहीं, नहीं भैया, आप समझत नहीं। हाँ, हाँ। जैसे हम आपसे ई पूछल चाहत ही कि उ जवन सेव बा, उ का कहल चाहत है? सेव का कहल चाहता? अरे भैया, जवन उ दुनो सेव बा पतिदेव खाती, तो मतलब का क्वालिटी बा ओकर, का ब्रांड बा, मतलब कैसन सेव बा? अच्छा, अच्छा, मजनुआ, उ जवन गनवा कुल लड़के सारे दिन भर देखत हन वीडियोवा में, हमार सेव दुनो पति देव खातिर बा। हाँ भैया, सही कहत हाँ भैया, जैसा कि आप देख लें, वो गाना से अंदाज लगाए सकत हन कि पति देव खातिर बा। मतलब हम सब नन्हइये से ओके सेवा कई कई ओके स्कूल से लेके इंटर कॉलेज तक ओके बड़ा किहे। हाँ। आज उ सरवा पति देव खातिर होई गए। बहुत अन्याय होता है वैसे संगे। भैया, अगर यही हाल रहे ना, तो कबो न कबो हमें रड़ुअन के धरना देक पड़े। और का? अरे भैया, धरना तो देवे के पड़ी, उ ठीक बा, लेकिन भैया, जौन ई सेव बा, और आप लोग कहा थे कि ना, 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 देखा, देखा, हम बताई देते आपके। हाँ, बोलिए। देखा, उ ई कहे चाहत ना हाँ। कि हमार जौन दुनो सेव बा, उ पति देव खातिर बा। अच्छा। और बाकी जे छोटे नन्हइये से साथे साथे टहरत रहा, समझ रहे हैं, समझ रहे हैं। उ बज्र चूतिया है। और का, महा चूतिया सर। एकर मतलब तो यही है ना भैया। हाँ भैया, वो तो सही बात है। हाँ। ऐसा तो नहीं करे के चाही। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, वही के बारे में हम पूछत ही कि मतलब का आप लोग का राय बा, का विचार बा? देखा भैया, हमार राय विचार ई बा कि समाज में सब लोग सभ्य होए के चाहे, लेकिन तिरछी बिरछी से थोड़ा देख ले चोरी से। लेकिन भाई साहब, आजकल के लवंडिया जवन यूं, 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 यूं करत हैं भाई साहब, उ सेब कभौ सरवा न खरबूजा होइ जाए। हाँ, ये बात आपकी सही है। खरबूजा से याद आया भैया, एक सूफिया अंसारी करके, क्या ख्याल है आपका? अरे भैया, ओकर त हम दीवाना है। ए मजनुआ एकदम ओकर आशिक भैया, जवन। आप क्या कहना चाहते हैं भैया? बहुत मजा आवत भैया, बहुत मजा आवत। अरे भैया, तोसे का बताई, बुजरी जवन हिलान हिलावत है ना। टट्टा टनटना गया थे। अरे तो सारे अगनवा काहे विरोध करते हैं, जब देखत खुद बाटा? आय? देखा रिपोर्टर, हम जवन बोलित है, एकदम खर्रा बोलित है। आजकल भैया हे इंस्टाग्राम, फेसबुक, रील, दुनिया भरे के फैला भाई साहब, जवन जवन लवंडिया नाचत हिन भाई साहब न कि ये उमर में हमार समन के रोआ परपरात है। अच्छा। सब आजकल यही झगड़ा के जड़ है। और का? अच्छा भैया, एक सवाल पूछी आप लोग से। पूछा, पूछा भैया। ई बहुत अहम सवाल है, आप लोग जरूर देखेंगे। काले से पूछा, एकदम घुमाए फिराए के ना पूछे, ना तो मैं के गनियम गाल दे पाए। हाँ, सीधा सीधा। अरे घुमा फिरा के ना आवे यार, पहले बात सुना। सुनावा। आप लोग के रामायण देखे कितना साल हो गइल होई? रामायण हमें सबन के पता नाहीं। तुम्हें भैया? यह सरवा चूतिए हउवे। आजकल सोफिया अंसारी बढ़िया बढ़िया रील के देखे कि रामायण देखे जाए। बतावा। सरवा पागल है का रे रिपोर्टर? पेल देब गड़िया में हम किया उल्टा पुल्टा सवाल किहत है। गड़िया में थोड़ा बांध दे मुट्ठी। हाँ। का रे अरे, मजनुआ? काहे गुस्सात है यार भैया? हम मतलब पूछे थे, वहू मार धार झगड़ा बहुत होत है। देखा भैया, हाँ। तोहार मुद्दे की ई बात बा, खाली तू सेव पे चर्चा करे या सेव पे। हाँ। ना? हाँ। देखा, आजकल चलत पटना। हाँ। लेकिन भैया, जवन सेब बा न, पहिले उ सेब के भैया छोट रहा होए। फिर केतना जने ओके सेइ के सेब बनाए देहेन। हाँ, बिल्कुल। अब केतना जने भैया ओके ठोक ठोक के भैया अनार की तरह फैलाए देहेन। आ हा हा हा। तब भैया मतलब दुख भैया हमके यह बात के नाय होत है कि सेब एक जने के फैले, दुख हमके यह बात के बा कि हमार जवन गर्लफ्रेंड होए, अगर उ संजोग से रील बनावत हो, तो अरे हमारी भाई रे। ए भैया, काहे रोवत है यार? अरे वो सेबवा फारी दे। अरे यार। भैया, चुप रह, चुप रह, चुप रह, तोरे सेब पे हम नजर रखब। अरे भैया, ये तो रोवे लगे। भैया, जैसा कि आप लोग देख रहे हैं कि भाई साहब बात करते करते इमोशनल हो चुके हैं और इनको बहुत डर है अपने शादी को लेके। तो अब इनसे क्या पूछे, रोने गाने लगे हैं। अब जाइए, छोड़ते हैं। अरे रिपोर्टर भोसड़ी के, हम रो नहीं रहे हैं, हमारी अंतरात्मा। तो ये रो नहीं रहे हैं तो का अपना पाप धो रहे हैं भोसड़ी के? अरे यार, ये साला हकीकत कहाँ से जान गए? हमारे चेहरे पे देखो, देखो साले, हम रो रहे हैं। हम अपने गर्लफ्रेंड की वो व्यथा सुना रहे हैं कि हम छोटे से लेके उसको कैसे सेब को नाजुक हाथों से पाले थे, आज वो सेब पति देव खातिर हो गए। पति देव नहीं खाती तो बेटा तुम्हारे लिए लग रखेगी वो। हाँ? भैया, आए हो बड़का नेता बनने। बोला नहीं। सही से, अरे भाई। भैया, यार, डरा, सर, भाई। भाई, जा ससुर नहीं। अरे भाई, भगो, भगो।